अच्छा, हमरे बाबू भेजे रहेन। सारे हमरे बाबू के मरे 6 महीना होइ गई, लागत झूसी से भेजे रहेन। निकल सारे कटे, निकल। भाग रे, भाग, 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 भाग। यार, चलत त ही मछरी मारे, लेकिन सरवा जौने गड़हिया है, ये सरवा त उठाए उठाए चापे हमइ लागत। चली देखी केहू मिले त लियाए चलब। का हो भाई केरा, यहाँ पैरवा में का करत है? कुछ ना यार, पियरवा सोचत रहे बलवाए दे, उहे गोलियावत रहे। अरे यार भाई केरा, पियरा सियरा छोड़ा, चला आओ मछरी मारी आई। नाही यार, मछरिये मारे चलित हमहू, लेकिन हमार बाबू पियरा बलावे कहेन, ना बलाउब ना चपबो करी। आज काहे से 5-6 दिन सहेजे रहेन, बलौते ही नाही रहे हम। अरे यार भाई केरा, का पूरा दिन थोड़ी मछरी मारब, एक आध 2 घंटा मारब, और मछरी बिना आँखी वाली है, एकदम तगड़ी तगड़ी मछरी है ना हमें। ई कौन मछरी होत भैया? पहली बार हम सुने। नाम का सुनबे, कभो मछरी मारे जाबे नाहीं करता। अरे पूरी घोराऊ छाई है यार यहाँ दायो हमें। चल आओ एक आध हमहू मारे आए, ओइसे बाबू पूछी कहाँ गए रहे ना, तो बाबू का चूरन चटाई देबे। ओइसे भौजी हमरे कब्बे से कहत हन खाए, आज उनका सौरी खियाई दी। चल, चल। चला आवा। चल, चल आवा। का यार, कौने जंगली मन के लियाए चलत है गुजरी के यार, इतना झरखाट बाटे। अरे यार भैया, जंगली में न जाबा न, जौने गड़हिया देख ले, सरवा मरबो करे बही। तबे तो हम सोचे यार, तू कहे जंगली मन के लियाए जात है यार, इतना झरखाटी में बाटे। का करबा, कुछ पावे के लिए जंगले हेरे के पड़त। चला यार, तुम्हारा पक्का है, एक आध घुरौच। देख भाई, आवत ना तबे लगाए कटिए ना भाई, अगर हमका मारे तो कहीं चपवाऊ पक्का है। अरे तो यार, का हम जानत ही का तोहका मारे कि नहीं, जब आओ तो देखा जाए। ठीक है, ते कटिए खोल, ऐसे काम हम लखात ही, खोल, खोल। खोल। दे, मऊ खोलत रही। अब खोलबा न का, यहाँ पूरी खाई आई है का? खोलत ही यार, काहे गरमात है? ई सब चोरी के काम है, जल्दी जल्दी निपटाए रहा। सही कहत है, अगर पहले रोहू फंसे तो मान लो पहले वाले हमारी ले गए। बहुत चालाक है भाई, माने के पड़ी। भाई, लियाए के आई है, पियर बलावे जात रही, पहले रोहू हमारी लेब ना, दूसरा फंसे तू ले ले। बात तो सही है। ले भाई, कुल तू ही ले ले, हम खाबे नहीं करे। हम आही तोहार मुँह देख। नहीं यार, मुँह का देखबे? चल मुसन्ना ना, पहिना परे 18 हाथ, हमरे बगली वाले केम ना परे, कुल हमरे केम परे। हाँ, तोहरेन केम परे, काहे से हम ये ढोल बजावे आई है ने? देखी था तोरे केम पहिले पड़त, हमरे केम। तई खूब मछन्ना नाथ मनाए के डाले है ना, देखी थे। अरे यार, हम चाहे जेका मनाए, चाहे मछन्ना नाथ, चाहे जेका, लेकिन परे त हमरे केम परे मछरी, तू देख लिहा। हिलावत बा, पुकारत बा, पक्का है हमरे केम पड़े, देखत रहा। ऐसे तो यार संझा पर हिलाउबे के। अरे नाही यार, हिलावत बा, देखत रहा तू। पुकारत बा यार, परी होई। अरे भाई, पर ये हमरे कहे में हाथ मछन्ना के मनाए रहे। तई एक सौरी का मार ले, बहुत उछड़ई लागे। तई रुक, देख, हमहू मार के देखावत हई तोका। हिचत, हिचत, हिचत हमरे के, हिचत। देख, देख, हमहू मार ले, देख, तई एक ही मार ले, बहुत उछड़त रहे ना, तोरन बराबर हमहू मारे है। अच्छा, तू हमार बराबरी करता है? देखा, फिर ना दुई हाथ के सौर मारे बताया। अच्छा, तू चैलेंज करत है? मारा तू दुई हाथ के, अगर हमहू न तीन हाथ के मार देत बताया, मारा तू। अरे यार, अबहीं टुकरतउ नाहीं बाटइ, एक्कइ सौरी मिली बाटइ, एतने में त हमार बाबू गरमाबउ न करिहीं। का भइया, तू सौरी मारत ह अपने बाबू के खियावइ बिना, गरमावइ बिना? अगर ज्यादा गरमावे खुद बरधक लगे लियाइ चला जा। अरे नाही तो हरदम लंठई वाली बात करत रहे। जना हमार बाबू कौनो गाय हन, उहे जाए बरधा क देखाई आई। हमार कहइ मतलब जब तक हमार बाबू 10-20 मछरी चपते नाई ने, तब तक उनकर गरमात नाई। अरे यार भैया, तब का कहत ह हमार बाबू गरमाते नाई? ई कह देवा कर बिना 10-20 ठिनी के हमरे बाबू के पेट नाई भरते। अच्छा चुप, देख हम मछरी तू कारे के जान, चुप मार। एक्कई फाइट मारब त ना, अब वहाँ लगबा मूतई, मछरी हराई धई दे है। निपोर हमार मरबा, अबहीं हम आपन कटियो लइ लेब, मरबा बड़ी बड़ी मछरी। भाई अपने कटिए के ताव देबे, चल अच्छा ना बोला। हाँ, तबहीं सही बात करता, तो मार के मारा मछरी। अरे सारे, ई तो हमरे गड़हिया मछरी मारते हैं, इसी पूछ के मारते हैं। रुका भोसड़ी वाले, तुन्हन बतावत ही। ये काहे से रे हमरे गड़हिया मछरी मार के? कैसे पूछे है? अरे यार भाई, ऐसे काहे बोलत है? आवत रहे ना, बाबू तोरे मिला रहेन रास्तवा में, कहेन जा बेटवा, अच्छा खाए भरे के मार ले है। अच्छा, हमरे बाबू भेजे रहेन। सारे हमरे बाबू के मरे 6 महीना होइ गई, लागत झूसी से भेजे रहेन। निकल सारे कटे, निकल। भाग रे, भाग, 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 भाग। अरे भोसड़ी वालन बानर बनाए के भाग गए। अपन जौन मुक्का मारे हैं पिछड़वा में, बर्दाश्त ही ना।